कबूतरी, हे कबूतरी, झुला झुलवा तो। का कहता भैया, झुलवा झुलाई? हाँ, हाँ, झुलाओ बहिनी तो। पेंगवा मारी ताकि उड़त जाए भौजाइये। झुलाएन भैया, झूला, भौजाइन का खूब झुलावा। अरे गजुआ धर भैया, पेंगवा मारते जल्दी जल्दी, कहि दिया उन्हों बच्ची आइ जाए कई वरिया, तब भत पेंगवा मारबा। कबूतरी आइ जाता या कई वरिया, तू मार पेंगवा तो लहरावा जाए इनका दुई जनी, जब तक डराए न लागे ना, तब तक लहराए रहवा जाए। हाँ भैया, सही कहा तहा, हमहू पेंगवा मारब ना त उड़े आसमानवा मा आधा। हाँ दीदी, पेंगा मारे रहो, मारे रहो। ललकी दखिनाही, एकाध ठे गाना वाना गाओ बढ़िया तो। जीजी, हाँ, गाए ना गनवा गाओ बे। गाओ रे दखिनाही, गाओ, गनवा गाए रहो बढ़िया बढ़िया, जौन सावन बिटिया की नया नया चला बाय। गावा हो ललका, गावा, हमहू पुरवाई थैन हो। हाँ, दुनो तीनों भौजी गाए रहा, हम पेंगा मारत हई, बढ़िया झूला दना दन। सुना हो गजोधर भैया के मेहरारू, जवन खड़ी है घूंघट काढ़े ना, अब्बे तुहू दुनो जनी झूलियो, अउ गायो खूब तेज तेज गाना। अरे जीजी, तू पहिले झूला, फिर अब्बे हमरे समन झूलत तो गाओ। हाँ, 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 गजोधर भैया के मेहरारू, अब्बे बढ़िया गायो तुहू। अरे हाँ भौजी, काहे न गाए हमार मेहररुआ? हमार मेहररुआ त बढ़िया बढ़िया गाना गावे जानत है। गावत है जीजी, दुनो जनी पुरवायो दखिनहा तुहू। हाँ, गाए रहा पुरवायो, चिंता ना करा। अहे सुना गजोधर भैया के मेहरारू, जौन दुनो जनी खड़ी है ना काकी, अब बढ़िया गाना गाए, ये तो पुरवायो। कि झलुआ डारी द मोरे सैया, कि तनी माना कहनवा ना। कि झलुआ डारी द मोरे राजा, तनी माना कहनवा ना। कि माना हमरो कहनवा ना, कि कहा माना मोर सजनवा ना। कि झलुआ डारी द मोरे सैया, तनी माना कहनवा ना, माना कहनवा ना। कि झलुआ डारी द मोरे सैया, तनी माना हमरो कहनवा ना। कि झलुआ डारी द ए मोरे राजा, तनी माना कहनवा ना। दखिनही, तुहू एकाध ठे गावे, तू तो और बढ़िया बढ़िया जाना थी। हाँ जीजी, जानी तो है, अब गाई थन। ए जीजी, एकाध ठे तू गाई दिया, तू तो बहुत बढ़िया बढ़िया गावा थी। आवा दुनो जनी, अब्बे हमहू गावे हो। कि हरी हरी चूड़ी लाई दा सजनवा, सावनवा बरसे लागल हो। कि हरी हरी चूड़िया लाई दा सजनवा, सावनवा बरसे लागल हो। हरी हरी चूड़िया लाई दा सजनवा, सावनवा बरसे लागल हो। सावनवा बरसे लागल हो, सावनवा बरसे लागल हो, हो, सावनवा बरसे लागल हो। गावा हो दखिनहा, गावा तुहू एकाध गाना। बड़की जीजी तो बड़ा बढ़िया गाना गाइन, मजा आइगा। हाँ, हाँ, मझिलकी भौजी, बड़की भौजी तो बहुत बढ़िया गाना गाइन, मजा आइगा ना। सुना भौजी, हवैया देखा केतना तेज चलत है, केतना बढ़िया लागत है झलुआ झूले में ना। हाँ हो, सही कहत है, बहुत मजा आवत है झूले में ना। गौनई औनई हुआ त ना, त औरे मजा आवत है। सही कहत है भौजी। अरे दखिनहा भौजी गावे, देखी तो कैसे गावत ही। अरे दखिनहा भौजी तो बहुत लाजवाब गावत ही। एक दाएं हम सुने रहन हन, वही चुलबुलिया के बियाहवा मा गाए रहिन, एकदम लहराए रहिन, मजा आई गए है। गावा हो, गावा हो दखिनहा भौजी। अरे छोटकनू, तुहू बड़ा मजाक करत है, कहाँ गाय पाई थी? हाँ, आवत हमें गाना वाना। ई भौजी बहुत बढ़िया गावत हूँ। मजाक का करी थी हमें, मजाक वाली कौन बात यह है? हाँ, एक दाएं जवन हम गा रहन, सुने रहन तहर गौनैया, गबोदर भैया के बेटौना भरा बरैहा रही। तुहें 1 किलो लड्डू एक्स्ट्रा देहे रही। हाँ, हाँ भैया, सही कहा तहा। हमहू गए रहन, हमहू देखे रहन। कि बदरा झमक के बरसे सखी अगनवा मा, आए पिया सवनवा मा ना। कि बदरा झमक के बरसे देखा सखी अगनवा मा, आए पिया सवनवा मा ना। मोरे नैहरे के ओर से उठेला बदरा, मोरे नैहरे के ओर से उठेला बदरा, उठेला बदरा हो, उठेला बदरा, मोरे नैहरे के ओर से उठेला बदरा। आई के बदरवा अंगनवा में बरसो, हाँ, आई के बदरवा अंगनवा में बरसो। जहाँ देवरा ननदिया करेला झगड़ा, हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा, हमरे नैहरे के ओर से उठेला बदरा। हे भगवान, इनका देखा माई लोग का झलुआ झूले। अब लिया लेनी है, माई लोग आया है घर छोड़ छोड़, हियाँ झलुआ झूलतिया है। अब बहिनी 4 घंटा होइ गए इनका सब जनी घरे से निकले, एक दोपहरा बीत गा। बड़की जिज्जी, देखा बूढ़ा आइ गइन, आग बबूला भए हैं। अब्बे अपने सबके खैर नाय ना, अब्बे अगर छिन्नुआ पुन्नुआ के पापा से बताए दीन ना, तो अपने दुइ जनी के भद्रा उतार ले बुढ़िया, देखियो। काम करा हे जिज्जी, या काम करा, बताई ना, बूढ़ा को चला कहि दिया जाए, आवा झुलाई अम्मा, बड़ी मजा आवतिया। अब बूढ़ा होइ जइहें खुश। सही कहत हइस रे ललकी दखिनही, चल बला कौनी खान अम्मा का, हमें झलुआ उलुआ झूले मनाऊ, थोड़ी खुश हुए। अरे अम्मा, गुस्सा ना, आवा झलुआ झूल लिया। जानतिया, हाँ, हमरे सबन कहन सावन लागा है, लावा जाई झलुआ उलुआ झूल आई एक दिन। अम्मा, तू काहे गुस्सातिया? अच्छा, गुस्साई न त का करी बतावा? तू दुइ जनी आया हियाँ झलुआ झूलतिया, और घरे सारा काम धाम पड़ा बाय, गोरू भैंस का कोयर पाती लागे कि नाय? अरे अम्मा, तू टेंशन ना लिया, पर हमरे सबन चलत हई, और 1 घंटा बचा हुआ है, कोयर पाती कइ देब। हे नहीं गजोधर भैया मिल गए, आपन मेहरारू लाग झलुआ झुलावत रहे, कहीं चला भौजी, तोहरा सबका झुलाई। अरे भौजी, काहे झूठवा बोलत हूँ? हम थोड़ी ना कहन, हम तो अपन मेहरारू लइके आवत रहन, तोहरे सब जनी खुदे आई पीछे पीछे, आओ अपने ये नहीं पुराना जिठाना दोनों जनी। का हो भौजी, हम लाए लाए झलुआ झुलाई, आओ हमें डांट दिलऊ। अरे चुप रहत्या, चुप रहत्या, गजोधर भैया, तू ही ऐसा है। अरे तुमका हमार बूढ़ा थोड़ी ना बोली है, अरे बहाना बाय, लावा चुप होइ जइहें। हाँ, चुप रहत्या गजोधर भैया, देखता, बुढ़िया हमार आग बबूला भई बा, देखत है, हमार बुढ़िया कैसे बा, नाप तोल के सीधा पानी सब दियत है। अरे जीजी, हमारा बूढ़ा आइ गए हैं, वाह बाटिन। अब भाई तहार बूढ़ा बोलत यहाँ, यही के मारा नाय बोलती है हमार बुढ़िया, नाय तू हो अब हमार कान भंग कइ दे। जाना तू दीदी, हम हियाँ रहा तो कुछ ना बोले हमार बुढ़िया, अब जैसे घरा जाबे ना, वैसे डंडा लाठी सब उठाए ले। उतरत यहाँ झलुआ पर से कि नाय एक्का जनी? उतरी आवा, नाय डंडा लाई था। अरे अम्मा गुस्सा ना, गुस्सा ना, आवा झलुआ तू झूल लिया। अरे बड़की जीजी तू उतरा, अम्मा झुलाई दी झलुआ। कब उतरा बिट्टी, तू उतर जा, अम्मा झलुआ झुलाई दी, हम पेगवा मारी। आवा भौजी, आवा, आवा, पेंगा मारा, हम जात हई। एक जनी हमरे यहाँ बिटिया रानी है, ये न हो आए के नहीं सबके खौवटिन के मामला में पड़ जात ही। अरे अम्मा, भौजी औजी आवत रही झूले तो काव करी, आई ना। कहूँ जाई ना दे तू अम्मा, तो काव करी। अब भौजी औजी के साथ पान गजोधर भैया आवत रहे, और गजोधर भैया के मेहरारू आवत रही तो हमहू चली आए। तू निकल लिया घरे चला, नहीं तो भाई डंडा लेके आउब। हमन का चले घरे तो बताई, जवन घूंघटा हो बैठी यहाँ सिंहासन पे झलुआ झूलत यहाँ। ये झलुआ ना तो मुँह दांत टूट जाए। जीजी बोलाओ तू अम्मा का झुलावते हैं। जाती हूँ ना, जाती हूँ ना, काकी झूला झलुआ, एक दाईं तो झूल के देखा, मजा आई जाए। ई कहा था झुलैया, जाई झूली झलुआ, जात है देख। हमारा मन का कहलावा झूली। हमार बुढ़वा आए हते वनहु झूल के मजा आई जाए, दोनों जने बैठ के झूली। दरोगाइन, दरोगाइन आवा तू बैठा हो, झूला जा मजा आए। कहा दिया तो आवत है, हम झूल दिया थी हो। दीदी। पेंगवा मार रे, मार, मार, ललकी मार। हाँ, मार, मारी थे, मारी थे। मारा हो गजोधर भैया, मारा पेंगा। अरे काकी, गाना वाना गावा बढ़िया पुराने जमाना का। गावत हई हो, गावत हई हो। अब कई पतोहिया ना कौनो काम करई हूँ, दिन भर आराम करई हूँ। अब कई पतोहिया ना काम करई हूँ, दिन भर आराम करई हूँ। लइके हाथ मा मोबाइल दिन भर रील बनावे। लइके हाथ मा मोबाइल दिन भर रील बनावे। और रोशन समाज कई नाम करई हो, तीन कौना काम करई हो। अरे ललकी दखिनही तो हूँ एक आठी गाव रे, बढ़िया बढ़िया गाना गाई दिया थी सब। हे बूढ़ा झलुआ झूल लिया, अब ना आई है जवानी। हे बूढ़ा झलुआ झूल लिया, अब ना आई है जवानी। हे काकी झलुआ झूल लिया, अब ना आई है जवान। हे भौजी झलुआ झूल लिया, अब ना बोली है बूढ़ा। हे भौजी झलुआ झूल लिया, अब ना बोली है बूढ़ा। बूढ़ो आजकल कई भौजी ना काम करई हो, बूढ़ा संग लड़ाई दिन रात करई हो। आजकल कई दुल्हनिया ना काम करई हो, दिन भर मोबाइल चलावई अउ आराम करई हो। आजकल कई भौजी ना काम करई हो, दिन भर मोबाइल चलावई और आराम करई। आजकल कई देवरउना कौनो काम करई हो, मोबाइल चलावई और लौंडिया पटावई। हाँ, आजकल कई देवरउना काम करई हो, दिन भर मेहरारू कई सेवा करई हो। ए भौजी, अब हम चलत हई घरे, मजा आई गए। अब जात हई, नहीं तो हमरे अम्मा आई गई है ना, तो बहुत बोली है हमें। अपनो गायब बा और मेहररुआ लइके फरार बा, कानी कहाँ। बहुत काम परा है भौजी, हम जात हई। चला हो, चला, हमहू चलत हई, हमरे समन का तो बहुत काम बा, वही घर के काम परा है। चला, आज के लिए है इतना ही सब बहुत, आज ये इतना ही बहुत बा हो देवरू, बहुत मजा आई है। बहुत बहुत बढ़िया गाना गाया तुमने। आज झलुआ झुलाई दिया, एकदम दिल खुश हो गया। भौजी टेंशन न लिया, कहियो फिर छुट्टी रहे ना ड्यूटी के, ऑफिस के, तो फिर आउब झुलाउब। जदरा, आ फिर हमहू बोलाई त बेटवा, हमहू अउबै झलुआ झूले। ठीक बा बड़की माई, अउबे ना त बोलाओ फिर। चला हो, चला हो सब जने। चला हो, चला छोटका, अब चलत हई, घर ही चलत हई हो, अब ताना के झलुआ तो मजा आई। सही कहतिया हो बड़की जीजी। बहिनी लोग बताई वीडियो तोहरे सबका कैसे लाग सावन के। अब तक बहिनी चलत हई हमरे सोन घरे काम धाम करे, और तोहरा सोनी वीडियो के फुल आनंद लिया जा और चैनल सब्सक्राइब कर लिया। ये ना करे हुए बहिनी भैया। ठीक बा बहिनी, टाटा बाय बाय। और धमाकेदार वीडियो के साथ। हाँ जीजी सही कहतिया, अगली वीडियो और धमाकेदार बनावा जाए बढ़िया। तब तक के लिए बहिनी लोग हमार चैनलवा सब्सक्राइब कर लिया और फिर